हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, राधे राधे। यूट्यूब फैमिली कुसुम मिश्रा अवधी में आप सबका स्वागत है। आशा करित कि आप सभी अच्छे हैं, स्वस्थ हैं, मस्त हैं, अपने अपने काम में व्यस्त हैं। बाकी बिहारी राधा रानी कृपा आप सब पे हमेशा बनी रहे। आप सभी नंदन से तहे दिल से क्षमा चाहित है। हमहू एक ननद है, कहो सब ननद अपने दिल से केहू न लगावा जइहीं। एक ननद भाभी के नोक झोंक भरा चुटकुला गीत लइके आई ही। तो फुल वॉच रही सुनत जइहीं और खूब प्यार दुलार देत जइहीं हमरे यह गाना पे। लाइक कमेंट जरूर करत जइहीं कि आप सबके अगर अच्छा लागे तो लाइक कमेंट करिहीं, ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहीं, हमारे चैनल के बढ़ावत जाएँ। आप सभी प्लीज़ रिक्वेस्ट है, हमारे इस समय हमारा व्यू बहुत कम आ रहा है और आप सबके पसंद आए कोई भी अवधी तो फरमाइश भी करें, फरमाइश भी पूरी करेगी छोटी बहन, छोटी आप सभी के दादा दादी, हमारे यूट्यूब फैमिली, आपकी बेटी भी, हमारे सभी भाई बहन से यही विनम्र निवेदन है कि आप लोग हमारा सपोर्ट करें। धन्यवाद। देर न करते हुए गीत को सुनाने चल रहे हैं। खूब आप लोग मनोरंजन करना, हंसी मजाक भरी है। धन्यवाद। ननद रिसियाई गई, अब का करी हो, ननद रिसियाई गई, अब का करी हो, अब का करी हो, अब का करी हो, ननद रिसियाई गई, अब का करी हो। जाई के ननदी हो दिल्ली में बसी गई, जाई के ननदी हो दिल्ली में बसी गई, वकीलवन से फंसी गई, अब का करी हो, वकीलवन से फंसी गई, अब का करी हो, ननद रिसियाई गई, अब का करी हो, ननद रिसियाई गई, अब का करी हो। जाई के ननदी प्रतापगढ़ में बसी गई, जाई के ननदी प्रतापगढ़ में बसी गई, अपने भैया से फंसी गई, अब का करी, अपने भैया से फंसी गई, अब का करी, अपने भैया से पटी गई, अब का करी हो, ननद रिसियाई गई, अब का करी हो, ननद रिसियाई गई, अब का करी हो। जाई के ननदी मुंबई में बसी गई, जाई के ननदी मुंबई में बसी गई, वो गुंडन से पटी गई, अब का करी हो, वो गुंडन से पटी गई, अब का करी हो, वो गुंडन से पटी गई, अब का करी हो, ननद रिसियाई गई, अब का करी हो, ननद रिसियाई गई, अब का करी हो, ननद रिसियाई गई, अब का करी हो। धन्यवाद। अगर हमारे गीत में कहीं त्रुटि हुई हो तो आप लोग क्षमा करना, इस बहन को प्यार दुलार सपोर्ट देना, बहनी, दीदी, भैया, भाभी हमारे। फिर मिलते हैं आप लोग को नेक्स्ट वीडियो में। राधे राधे।